रोक भैया, रोक, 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 यहीं रोक। ए दखिना, दखिना, ए दखिना, कहाँ गए हो? दरवाजवा तो बंद है, केउ देखात नाई है, साइकिल खड़ा है बहिरे, कहाँ गइन? हे, नहीं तो पूजक दाई बकरवा गायब होइ जात है। ए दखिना, देखो ये हमसे कही कि जीजी तू तैयार होई के आओ, हम तैयार बाटी, और वो पता नहीं कहाँ अपना चली गई। अरे अगोरवा नहीं, पछोरवा तनी देख लियो जीजी। ए, यहरिया से तू कहाँ आवती बाटियो? ए मोरी मैया, कब का हम तैयार होई के बैठे, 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 बैठे अगोरी त दुई मरतबा फोन आवा कि कहाँ हो भौजी आओ, कहाँ हो भौजी आओ। हम गयन तुहे तोरे हुआँ चन्नी पिहियरियन, बड़की तिउराइन से पूछन त वे कही कि मोटरसाइकिल से गई तो है तोहरे घर कलनिया। अच्छा बैठो, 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 फट से ती बैठो, सर्र से ती निकर चला जाए। का करी, हमहू दुई ठो चौवा चांगर में परेशान रही थे। भैया से कहेन, "भैया चला जाओ, एक बोदा चरी काट लाओ।" भैया गए, एक बोदा चरी काट के लेके आए, फट से ती बाल के धई दिहन, भूसा लेके आयन धरेन। बड़की तिउराइन से कहेन, "तिउराइन तनी हमारी भैंसिया चलावा, खवावा किहू भाई, हमार घर दुआर देखा किहू।" अरे दादा, बताऊ तो नाई हवन है कि कहाँ जाइत है। नाही बताए नाई है दादा, बताई दियत तो गाँव कौनो बियाह हुए नाई पावत उनके देखत। हैं, भांजी पार देती, उसट्ट करवाई देती, चाहे वो जाए के अकाज कई के चली गई हैं, उसट्ट करवाई आई हैं। अरे हमार जिज्जी नरदा हवा का बियाहवा उसट्ट कराई दी बड़की तिउराइन। बरदखवन से कही, उ तो लहसुन गाड़े के नाई है, ओकरे कहूँ का बियाह करबो करे हियाँ, और कुल लौट गए बेचारे। और वो बेचारे के नरदा हवा के 5-7 बीघा खियत हैं। अरे तब जानियो नाई, नरदहवा लइके सोटा आवा रहा इनके घर। हाँ, तब जब चार मनई जुटे तब भाई बत कही। कहिस मने कहाँ हमारे लहसुन गाड़े के नाई है। तो बड़की तिउराइन जब नाई के छुपाई तब कहा थी, "अरे कहाँ तोहरे लहसुन गाड़े, तोहरे तो खेत बाटे, कोहा कहाँ है अगवारे पछुआरे?" तब सब बोला ही लागे, मैं बहुत बोलिस, कहिस केहू के लड़का बचन में भाजी नाई पारे के चाही बियाहे गौने महिया। हमन के देखत दादा गाँव में बेटवा के काहे बिटिया के बियाह ना हुए दे हैं, यही के मारा हम नाई कहे के चाही, लेकिन कहे के परत है, केहू बिटिया बेटवा के बियाह ठानत है तो बतावत नाई कि कहाँ हम करित है। अरे हमार जीजी दूर जाओ, पियासन मरो, सुखे के बियाहवा के गौवा में हुए दियत रहे, क्यों नाई हुए दिए हमार बहिनी, वहर बर देखौआ आवे, चाय पकौड़ी नाश्ता धमक के जाए, अहो पता लागे सझा भरे में फोन आवे कि बियाहवा अबहीं 5 साल बाद करब अपने बिटियावा कहिया। जाए ना, अरे एक दुई जगह ही तो चीज गहना दे उठा रहा, जान लो कुल काम फिट होई गया रहा, खाली ये रहा कि दिन ठिकाना पंडित से धई के बियाह लावे। जाने मना में जाए जाए भांजी पार पार दिहिन, तब हम कहेन रोकाओ, अब हम कराई है, तब हम करायन अपने नैहरे। हाँ, हम के देखी था गौवा में के भतार काटो दहिजरो पतौ भांजी पार पावत है। हाँ, तब उनका बेचारू बियाह भय, और जौन की उनके कम से कम कुल मिलानी हाल तो 5-6 बीघा खेत है, खपड़ैला घर है, दो ठो भैंस है, चार ठो बकरी है, का उनके नाई है? अच्छा हे बहिनी, बैठो, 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 वहू सब अगोरते होइहैं दादा। अरे हमार जिज्जी, हम तो कहित है ना कि जैसे ही मंगल भैया है वैसे ही जान लियो दुल्हनिया है, तनिको पट्ट नाई है मंगल भैया से हियाँ। हाँ, देखते ही भैया हमार जिज्जी तू चट्ट से ती कहि देबू, हाँ, नाही तू कही न पइबू। तनी सुन्नर बिटिया, तनी सुन्नर, हे भगवान, जैसे ही पूरा चाँद का टुकड़ा दुई तीन बार अगवा काट के ऐसे झुलाए रहती है कि देखे नीक लागत है हमार जिज्जी। अच्छा बैठो काकी, बैठो, जल्दी चला जाए। हाँ, नाहीं तो कहूँ पानी बोड़ा आई जाई ना, तो जनतू नाहीं रस्ता वस्ता में रुका उका के पराई। जीजी तनी होने चला था। अरे भैया मंगल, तनी सिलो सिलो चलाए हमार भैया, काहे से जान लियो एकदम वो पलौझवा बैठी ही फुनगिया पर। अरे काकी, तू टेंशन न लियो। अरे नाहीं हमार भैया, टेंशन के बात ये है ना कि एकदम फुनगिया बैठी बाटी, कहाँ लुढ़ुक जाई कौनो पता नाहीं है। तनी ब्रेकर व्रेकर हमार बचवा, देख दाख के कुदाए हमार पुतऊ। काकी, तू खाली नीक के पकड़ के बैठी रहो, अब सन्न सेती हम पहुँचाई देइत है। 1 घंटा बाद। भौजी, पानी वानी पियो। अरे बच्ची, पानी वानी तो पीबे करब दादा, काहे न पियब हो? अब तो जिंदगी भर पिए के बाटे, नाता रिश्ता लाग गए तो। हाँ भौजी, उ तो हैया है। और बताओ हमरे भौजी का हाल चाल? हम बच्ची झूठ काऊ बोली, कलिया फोन लगाए रहन बच्ची के लगे, तब उनके फोन में स्विच ऑफ रहा। हाँ, यह दुनिया देखे ना, मिस कॉल मारे रही, फोन वन नाई करे रही, ना बतिये भवा है। उनके जुकाम बुखार पकड़े है दादा, बैठौरी उठौरी में है, कहूँ भीज भीज बैठाई है, खूब बुखार उखार पकड़े है। नाई नाई, 2-3 दिन होइ गए, हमरहू लगे फोन वन नाई की ही। बड़की जिज्जी, ये हमरे बहिन के सग्गई नंदी हुए। हाँ, हाँ, ऊ तो पता ही चलत है। देखो बच्ची, लड़िका यही है हुए हमरे बगली बैठा है, और लड़िका का महतारी ये हुए, हमें झूठ नाई बोले के बच्ची। हम कहित बाटे कि ये रहीन होइहैं, ई साल 6 महीना का रहीन होइहैं, तब इनके बाप गुजर गए हैं। ठीक है, और जिज्जी ऐसा हट्टा कट्टा जवान जस चाही तस, जानियो, लेकिन बेचारा यह एक लड़िका लइके पूरा रड़ापा खिए ढारी, फिर दोबारा ये बियाह नाई की। आही रे मोरी मैया, हाय रे बपई। हियाँ दादा दू दू तीन तीन लड़कन महतारी रहती हैं। ठीक है, मर्द मर जात है तौन जाए घर बैठा बैठ जाती हैं दूसरे पहिया। गजब ना, अभी तो जान लो पूरा सतजुग के मेहरारू हुआ ये। हाँ तब और का, अरे अब जिज्जी मानी जानी है, पूरा बावन पुरवा है, काहे नाई चाही आए आए सब गोड़ धरत है इनके। केहू के बियाह गवन पड़ जाए, यनही से राय सलाह लिया है। हाँ, हाँ, भौजी, उ तो हइये है। लेकिन अब देखो भाई, बस परिवार तो ठीक ठाक है, लड़िको ठीक ठाक है, और जस हम हियरत रहन, तस हमें मिली उगावा। अब भाई, हमार बिटिया जौन है, तौन है तोहरे सामने खड़ी है, देख लियो। और जौन पूछे पछोरे को, तौन पूछ पछोर लियो। आय हम्मै का पूछे पछोरे का दादा, जौन पूछे पछोरे का है, या यनही महतारी पूत का पूछे पछोरे का है, पूछ पछोर लियो जिज्जी। देखो भाई, 100 बाती में एक बात, बिटिया चाही हमें ठीक ठाक, साधारण बिटिया चाही और घर गिरस्ती वाली बिटिया चाही। हाँ, काहे से हमरे घर मा कितौ हम है, कितौ हमार भैया, हमार भैया कहूँ चला जात है, ठीक है, कामे बूते कहिया तब घरे हम रहित बाटे। तो हम सोचित है कि ऐसन मेहरारू रहे कि जवन घर दुआर सिरजाए, हमहू के कवर बनाए के दिए, हमरे लड़िकौ का ख्याल रखे, ओकर कपड़ा लत्ता, ओकर खाना पीना टेम टेम से कुल आपन देखा मुहाए। हाँ, हाँ, उ तो हइये है भाई, लेकिन अब जौन पूछे पछोरे को तौन पूछ लियो, हमार बिटिया इहे खड़ी है सामने। अच्छा, अच्छा। हाँ, बच्चा, बनावा ना, हम काव काव बनाई लेथिउ? बनावे के खाना में यहाँ तो हम कुल बनाई ली था, हम ही बनाई था यहाँ। अच्छा, अच्छा, जैसे परवर के सादी भुजिया बनाई लेथिउ, हमार भैया बहुत खात है। हाँ, हाँ, बनाई ली था, सादी सब्जी में कुल सब्जी बनाई ली था। और मसालेदार सब्जी जैसे भसंडक सब्जी होई गए, और का बोलत है, भुइयक सब्जी होई गए, और भिंडी के मसालेदार सब्जी, ई कुल बनाई लेथिउ? अच्छा, तो खेकसी के मसालेदार सब्जी बनाई लेथिउ, और भसीड़ के सब्जी? ए, ई खेकसी हुए का, हम नहीं जानी था, भसीड़ का हुए? ए हमार बहिनी, तब तो तू कचलुओ नहीं जानत होबो। नहीं, नहीं, कचालू तो जानी था बनावे, मतलब आलू कचालू। अरे हमार बहिनी, कुल नाई हुए, कचालू हमरे यहाँ फरत है पियड़ियन में। अरे ऐसन कौनो बात नहीं है, जौन नाई जानत है हमार बिटियावा, तो सिखाई दिहो। हाँ, हाँ, उ तो सिखइबे करब, काहे न सिखाइब दादा। और सिलाई कढ़ाई में काव कइ लेथु बहिनी? अब सिलाई कढ़ाई में तो हम गला काट लीत है, और बाजू काट लीत है, और थैलियो काट लीत है, कुल हम काट लीत है। पहले रहा केउ काट के दे दे, अब तो हम ही काट लीत है। हैं? अरे बिटियावा के कहे मतलब है कि कपड़ावा के। अच्छा, अच्छा। और कुछ पूछबे हो तो पूछ जांच लियो यही लागे। बहिनी, कुल मिलाए जुलाए के पूछे का है कि तोहरे बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड वॉयफ्रेंड कई ठू हईन? हमरे गर्लफ्रेंड तो दो तीन ठू हैं, लेकिन बॉयफ्रेंड यक्कौ नाई है। रहे तो ब्रेकअप होई गए। चलो तब ठीक बाटे। अब भाई लेन देन के बात कइ लियो, काव काव चाही तुहैं? अब लेन देन में काव बातचीत करी, लेन देन जवन तोहरे होई तवन आपन दिहो, और जवन हमरे होई तवन हम देबे। बहिनी, न तोहरे दिहे हमरे होई, न हमरे दिहे तोहरे होई, जानियो? तो हमार कहे मतलब है भाई, जमाना अनुसार दिहो, और का करबो, देबो तो अपना ही बिटिया के देबो, हमें तो भाई कुछ नहीं चाही। हाँ, हाँ, बचिया, जैसे हमरे जीजी का कहावा है कि भाई जौन तोहरे आटे जुरे तवन आपन दियो। अब देखो भाई, गाड़ी घोड़ा देबो तो तोहार बिटिया आई जाई, भुर्र से ती बैठी नैहरे पहुँच जाई, भुर्र से ती बैठी ससुरारी पहुँच जाई। कहूँ टहरे घूमे के मन कहिस, भुर्र से ती पहुँच गई, है कि नहीं? आओ भाई, फ्रिज फ्रिज देबो तो तोहार बिटिया ठंडा ठंडा पानी पी, खाना पानी है आपन धई देई, वही में खराब नाई होई। आ कुल्फी सिल्फी भाई बनाई लेई, पट्ट से ती मूर्ति धई के वही मइहाँ हर चीज का सुख सुविधा रही। और भाई कूलर एसी ओसी दई देबो तो तोहरे बिटिया के कमरा में लाग जाई खर्राटा, रात भर सोई, फुफुआई रात भर, और ठंडा ठंडा हवा देई, है कि नाई? बेड बेड देबो भाई तो तोहर बिटिया पौंढ़ी उपहर। हमें का करे का, हमें तो कुछ नहीं चाही बहिनी। हैं, और जेवर गहना देबो तो तोहर बिटिया बदल बदल के पहिर पहिर के आई जाई। कपड़ा लत्ता देबू मेर मेर तो तोहर बिटिया रंग पे रंग बदली, है कि नहीं? हमें तो कुछ नहीं चाही। जवन तुहका देखो अपने बिटिया के दई दियो भाई। बूढ़ा तो कहत रही कुछ नहीं चाही। देखो अम्मा, टेंशन तू ना लियो, जब बात हमरे ले है तो हमें कुछ नहीं चाही। हमें एक जोड़ा में विदा कई दियो, ब्याह गवन कई दियो हमार। भाई देखो, अब हमहू का चार मनई के देखावे के रही कि नाई देखावे के रही? आखिर सास लोग कूदत हैं बहिरे, चार मेहरारून के गाँव के लई जाए, लई जाए देखावत ही कि देखा हमार पतोहिया ई फर्नीचर पाइस, ई बेड पाइस, ई सोफा पाइस, ई सिंगारदानी पाइस, हमार लड़कवा ई गाड़ी पाइस, वीआईपी गाड़ी, गाँव में अइसन केउ नाई पा है, है कि नाई? अहिया का करबो, मने में झूठ बोल दिया थे कि हम 2 लाख तिलकिया पाई गयन। अरे उ तो बतिया सही है, लेकिन हमहू दिए के सिवा कुछ लियब नाई। यह एक ठई हमरे बिटिया है, हम तो सोचत रहे न औरो कुछ दिए कहिया, लेकिन भाई अब तू इतना ही में निपटाई दियो हमें। भाई हमरे बेटवा तो है नहीं, बिटिया के हम धन दौलत कुल उठाई देबे रहन, घर दुआर, खेती बाड़ी, रुपया पैसा, बैंक बैलेंस, लेकिन अब तू कहा तू खाली हमें इतना ही चीज दियो तो भाई इतना ही दियो, अब का करबे? अरे बाप रे, लागत है हम कुल गंवाए दिहन का? देखो बच्ची, हमार कहे मतलब ई बात है ना कि अनहू के भगवान बहुत कुछ दिए है, अला धक दिए है, धन दौलत का कौनो कमी है ये नहीं है, खाली पलवारन का कमी है बस। जानी तो ये सोचती है कि कौनो ऐसन घर के बिटिया रहे जौन हमार धन दौलत पूरा सिरज लिए। जानी वो विश्वास नाई परी, बहुत खुले दिल का, बहुत खुशी विचार के मनई है नहीं है। हाँ, तब हम बियाह लेके आए, नहीं तो हम आइत वाइत ना। जानी देखते बाटू आजकल दादा अगुए मारा जाता है, नीक निकरी गए तो कौनो बात ही नहीं है, और जब कहूँ बेकार निकरी गए तो अगुए ठोका जाई है। बिटिया के लंग से तब अगुए चार गारी पावे और लड़का के लंग से तब अगुए चार गारी पावे। जाने तो हम कुल बहुत ठोके बिचारे के बाद तब वही लागे हम ई रिश्ता लेके आयन है। अब ये बेचारा इतना नीक ही है, इतना नीक ही है कि तुमसे का कही। फगुई पंचमी नराई जात है ना भैया, होलिया महिया एक एक दू दू कठरा आलू सबके घर घर दिही बात है। लहसुन प्याज टोला मोहल्ला में केहू खरीदे के नाई परत है, यही जरूरत पड़ी चला गई है जीजी हियाँ। ए जीजी दुई आड़ी दे दिया, जे उठाई तसला या तसला भरी के दे दी, जानियो। तो अब उहे नाई काहे चाही, भैंस दू दू तीन तीन ठो हथिया नन्नन बांधी हई, ठीक। अब घिउ दूध का कमी नाई है, ऐसा चाहे जे टोला पड़ोसी जाए और निकाल के बर्तन में लेके चला आवे। हाँ, ऐसन घर दुआर है जानियो, अब नाई काहे चाही। तहार बिटिया बहुत रजवाड़े घरे जाती है, बहुत रजवाड़े घरे। हाँ, ऐसन तो सात जनम में ना बियाह पौतियो। जैसन है लड़का में तो एक बूंद कमी नाई है। जानियो बिटिया मस्त होई के खाए पिए घूमे टहरे आजाद रहे। हाँ, हाँ, वो तो बतिया है, ये है। तब हम आज सुबहिया से दो तीन दफा फोन करेन, हम कहन, "देखो भाई, लड़का हमें ठीक चाही।" हाँ, धन दौलत रहे तो बात अलग है, नहीं तो हमरे तो है ये है। हाँ, तो हमार कहे मतलब है भाई, देखो लड़को ठीक है और लड़कियों ठीक है, तो चट मंगनी पट बियाह। डारो काय? तनिको न पूछे पछोरे में बाझा, जौन उत्तर मध्यम रही तौन बिटिया जाए के वहाँ सिखी पढ़ी। जानी अब वह है कि घुंघुआए न जाए के, कि जाए के घुंघुआए कि हमरे ये उते नहीं तो हम करबे नहीं करब। भाई सास हुए बोली है, डटी है, समझाई है, बताई है, तो पूछा उनसे। नहीं, नहीं, उ तो बिटिया में हमरे कुल हइये है, जनते है तुहू बचपन से। भैया बिटियावा हमार पसंद है तुहैं? हाँ, पसंद है बिटियावा आपके हियाँ। मम्मी का हमरे पसंद है, काकी का पसंद है, तो हमहू के पसंद है। बहिनी कहे के नाई चाही, हमार लड़का ना एतना सुतार है, एतना सुतार है कि दुनिया नाई, पूरे देश महिया ऐसन सुतार लड़का केहू खोई नाई, जानियो। हाँ, पूरा गाऊ है, गाऊ। हाँ, हाँ, उ तो है ये है, नहीं, सीधा साधा तो है भाई, झूठ काव कही, जैसन हम हेरत रहन वैसन हमें मिली गए। ए बहिनी बच्चा, तुहू बताई दियो, लड़का तुम्हें ठीक ठाक है? हाँ, पसंद है। हाँ, तो बियाह यही पक्का जान लियो भाई, चट्ट मंगनी पट्ट बियाह कर लियो, ठीक है? ठीक है। विदाई वाले दिन। गाओ भौजी, गाओ। अरे बहिनी, हम तो अपने पतोहे के निहारतै रहि गएन रे दादा। एतनी सुन्नर मुन्नर, एकदम चाँद के टुकड़ा, देखो तो देखही भरे के रे दादा। भगवान जैसे हमार भैया रहे तैसे जोड़ी मिलाई दिहिन। गा हमार जीजी गा, एक ठो शुभ साइत कइ दियो, ओकरे बाद दादा दुलहिन लइके चलो अंदर। हाँ बहिनी, उहै नीके नीके भगवान भगवती माई, समय माई, काली माई, डिहवार बाबा राखै दादा, अइसे जोड़ा बना रहै, जोड़ा जोड़ा जाए, दर्शन कइ के आवे जिगरिया समय महारानी कहिया आई। हाँ जीजी, अरे हम तो कहित बरगदहू चला जाए, बैणो चला जाए, बलुओ समय चला जाए, दर्शन कइ आवे माता जी का, जेतना माने दाने रही सब चढ़ाए बजाए दियो हमार दीदी। देखत हो निकाय निकाय कुल चीज तहार हुअन चला जात बाटे। भगवान हम तो कहित बाटे सलिए भीतरी एक ठो दइ दिए हैं। हाँ हमार बहिनी, परिवार हमार बाढ़ि गए, एक रहेन, एक से दुई भएन, दुई से तीन होइ गएन, तीन से चार होइ जावा जाई, ऐसे ऐसे बाढ़ि जावा जाई हमार बहिनी, गंगा जमुना अस बाढ़ा जाए, माता रानी बढ़ाए रहे, ऐसे खुशहाल जिंदगी रहे। अच्छा हे भौजी, बतवायो बाद में, दुलहिनिया कहाँ से थकी वकी हुई, ठीक है, का जनी बेचारी कुछ खाना पानी खाए है कि नाहीं खाए है, खड़ियाए ना रहो, तनी एका कुहुक गावो, अब गाय के लइके चलो भीतर। करवा के अगवा पिछवा फूलों के बहार है, जल्दी जल्दी परछाओ सासू दुलहिन सुकवार है। हरे का दुलहिन तोरे भूख लगल बा, का लागल पियास हो। हरे का दुलहिन तोरे भूख लगल बा, का लागल पियास हो। वतनी दूर से आयो बनी, गोड़वा बाटै पिरात हो। सोने के थरिया मा जेवना परोस्यो, हरे जेवना न जेवै सखी, बाँसे कई कइनिया लचकत आए दुलहे लइके दुलहिनिया, लचकत आए दुलहे लइके दुलहिनिया। हरे झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, हरे झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, हरे गेड़ुआ न घोटै सखी बाँसे कई कइनिया, लचकत आए दुलहे लइके दुलहिनिया, लचकत आए दुलहे लइके दुलहिनिया। चलो हे हमार जीजी लइके चलो, अंदर चलो दादा। अरे हम तो कहित हमरे पतोहे के घाम बतास कुछ न लागे, हमार पतोह वैसे उज्जर बिज्जर बनी रहा ये हमार दादा। ऐसन तो पूरे बावन पुरवा पर केहू का पतोह नाई है। 3 महीना बाद। ए भैया, भैया कहाँ चला गए? हमार बच्चा खाई लियो खानवा दादा, तब वही लागे हम जाई खेतवा कहिया। कुल हुए तो महतारी महतारिये रहिहैं, दुलहिन हमरे खवावत पियावत ही, कुल करत ही, लेकिन तब हमार जियरा नाई मानत बाटे। भैया के अपने जब तक हम भर पेट खवाए न दियब अपने सामाने, तब तक हम घर से नाई डोलब। कहूँ रहब तो हमार जियरा लाग रही, का जनी हमरे भैया खाइन कि नाई खाइन, जबकि दुलहिन हमरे नहुआवे धोआवे, कपड़ा लत्ता वन्ने कुल पहरावे ओढ़ावे, तेल साबुन लगावे, खाना पानी लइ जाए दिए, लेकिन नाई तबो हम कुल करित बाटे। दुलहिन कहिन लावे ही गैस पर बनाए ढारी अंदर, हम कहेन नाही दुलहिन, चूल्ह के खाना के स्वाद कुछ अलगवै हुअत बाटे। अगर रोटी वोटी सेकी जाए जवन सोन सोन लागत है कि हाँ भर पेट खाई लियो, यही मारा हम बहरा चूल्हा धई का बनाई ढारी, बनाई ढारी तो काव करही बाटे, जाए के खेते बारी, सोचित है भैया दुई कवर खाई लेते तब वही लागे हम घुसकित। ए भैया, भैया कहाँ चला गए हमार बच्चा? का हुआ अम्मा? भैया हम तुहें कब से कहित है आओ हमार बच्चा खाना खाई लियो। देखो नीक कति सब्जी बनाएन है, रोटी बनाएन है, दूध धरे ही खौलत बाटे, दुलहिन अंदरवा दाल चावल बनाई बाटे। लियो सब्जी रोटिया खाई लियो, तो अब दुपहरिया ले दाल चावल सब्जी रोटी खायो और एक गिलास दूध पी लियो हमार पुतऊ। मम्मी ऐसा है ना, आपको जहाँ जाना है आप जाइए, हम इनको खाना ना खिला दूंगी, आप परेशान ना होइए मम्मी जी। अच्छा ठीक बाटे, देखो एका खाना उठाए ले जाओ और रोटी उठाए ले जाओ, दूध खौल गया वो उठाए ले जाओ, ठीक है? और जाओ अंदर ही रहियो। ठीक है मम्मी। देखत हौ ललका, इहे हमरे गुस्सा लागत बाटे। अपने खेते में अगर बैठत ना, तो बड़की जीजी 5 बजे आके पहुंच जाती और कहती, "चलो, चलो, रात में चाय पानी पियब, दुसवार किहे रहती।" हाँ, अब हमरे बैठत बाटे, अभी तक दिखाई नहीं पड़ी, 7, 7:30 बज गवा, पता नहीं कानी काव करत बाटी। अरे दखिनहा, वो तोहरे नाई, वो सबके इहे हाल किहे रहत ही। आपन सोचत ही 10 बिगहवा एक्के दिन में बैठ जात तो बहुत नीक रहा, और दूसरे के सोचत ही कि जाही न परत हुड़वे दिए तब अच्छा रहा। हाँ, ये साइत भाई पतोह आई बाटे, छौंकी दाल चपकत ही, का बात पूछे के बाटे, घर छोड़े के उनके मन कहत बाटे। है नाई, वनही बड़की जिज्जी हुए, ऐसे आधी आधी घड़ी रतिया तक हमरे घरे बैठी रहत रही। अब आजकल वनही बड़की जिज्जी हुए ना, खाजा मिठाई नाई लेके आई है दिए। जैसे गाँव में बँटवई है ना, एक एक ठू लड्डू, एक एक ठू खाजा और थोड़े थोड़ भूजा, वैसे हमरहू सबके हियाँ लाई है, दई के गई है। हमरे सबके हियाँ हुआ तो कहती, "अरे लाओ दियो, लाओ दियो, गत्तवई दियो हमें, लाओ गत्तवई दियो।" ऐसा मनकई भैंस जब बच्चा दिया तब इनरी भेजवई है हमरे यहाँ एक एक पीस, दो दो पीस। आ हमरे सबके यहाँ जब हुई तब कहिहैं, "लाओ थरिया, दो थरिया हमरे यहाँ भेजा जाओ।" है, बड़ी होशियारी, बड़ी चापटरी है, उनके इतना होशियारी में कोनो कमी नहीं है। अच्छा देखो, ये चार पाँच मुँह बाटे, देखो और कहूँ कहियो ना, और ना बड़की जिज्जी से कहियो, नहीं बड़की जिज्जी जनतू नहीं, तुरंत लंक लाग जाई है। इतना होशियार बनत ही अपने आप का, इतना होशियार बनत ही ना कि काव कही। अरे काटे रही गेनवर, चार बोदा गेनवर हमें दई दिए रही, टाटी वाटी छावे कहिए, मंडिला उंडिला बनावे कहिए, जाने उनसे मांग लाइन भाई। अरे हमरे पीछा में आई कही, "हमें बांस दियो, हमें बांस दियो, हम तुम्हें गेनवर दिए, हमें बांस दियो।" कहो ललका जिज्जी, गेनवर तो बहुत हो जाई भाई, 15 रुपया बोदा हो जाई, नहीं 20 रुपया बोदा हो जाई, तो चार बोझवा कहिया आई, 80 रुपया तो भवा। बताओ ही को सुखे भैया, अब बसवा तू आई, 300-300, 400-400 रुपया के बांस मिलत बाटा, आई तुरंत ही झपट्टा मारनी, अरे हमार घर खोदे रहे दादा, दौड़ के बड़े जने आवे, लाओ बसवा दियो, दौड़ के अपना वही इतने देरिया में चाल ढारी है। हमरे इतना गुस्सा लाग, हम कहन कि आज तारीख से इनसे कौनो लेनी देनी करे लायक नहीं है, ना हम करबे। हाँ, वही इतने देरिया में आई, झपट्टा मार के हो ठू काटा बांस धरा रह लेके भागी। हम कहन लेके जाओ, अब तोहार कोनो मुँह तो नहीं है हमरे लायक। वन्ने कौनो चीज में पूछे लायक नहीं है। उनसे जो एक चम्मच चीनी मांग लियो ना, एक कटोरा दूध मांगे ये तो नहीं है, तुरंत उन्हें जरूरत पड़ जाई। हाँ, हाँ, होशियार तो है ये है वो। अरे कवन होशियारी हम दादा कई लिहन बाटे, तब हम वैसे सब पंचायत छांटती है, वो हमरे ना रहे पहिया। अरे जिज्जी, होशियार तो तू है ही हो। का मने कह दी तू बउरही बाटी, गाँव में केहू के झगड़ा लड़ाई हुआ था, कौनो बात विवाद हुआ था, तू ही डांट समझाई के अंते अंते करत हू सबका, तो कह दी तू बउरही बाटी। मने होशियारी काम नहीं हुआ जे होशियारी करत है ते। अच्छा, अच्छा, ये होशियारी की बात करत ही रह्यो, हम तो जानी हमार कौनो बुराई करत ही रह्यो। हैं, तो हम हइये हई होशियार। हाय रे मोरी मैया, अभी नौखवा से तोहरे पे उखारत हो या ये तो ना उखारी है, दुइयो बीघा भरे नाई उखारे आयु बिया। अच्छा ठीक है, रुको, हम छाता ले आई, मेढ़ो धके आ है। हाँ, ले आओ जिज्जी, ले आओ। अरे भतरा काटी, देखत रहू तो बताए नहीं पावत रहू कि बड़की जिज्जी आवत ही। आ जाओ बहिनी, देखे तो हमहू नहीं देखेन, वो धुन केस ढमलिया चली आवत ही, हम देख पाई था नहीं। अरे भौजी, वह तो हम एक टक्कर ही गयन। हम कहन दादा, औरो बतिया तो नहीं सुनी बाटे, लेकिन शुक्र मनाओ कि यह इतना सुनी है। कहूँ जब 10 मिनट वहीं रुकी जाती ना, या पहले से खड़ी होती तो हमरे पाँव सारी बतिया सुनती, पतोहिया तो कुल के जोन कुल बुराई करत रहो, कुल सुनती है, तो मरती में लंक लागी जाती अब। नहीं, नहीं, सुनी नहीं है, नहीं ओकर खरती बकसती ना। हाँ, इनके कौनो बात रहा था, तनिको रियायत नहीं करती है। तनिक गरीब कहाँ झोटा न छुअल कैले, तनिक गरीब दोस्ती कैले कि करे। हाँ, हाँ, हई है मेर कहिए भाई, हई। अच्छा, हे, मुँह न ताको, काटो जल्दी, जल्दी बिया। हे, अरे, एक जून में पाँचौ छह बीघा का बिया न काट जाए दादा, चार चार पाँच पाँच मनई महिया। अरे जिज्जी, एक तो बरस के पानी, अभी जी गए खेत हम जरा जाए, पानी भर गवा, लागत है ठंडी है। अब तो जुकामो बुखार पकड़ लिए हमार जिज्जी, जरा जाए यही बैठौरी महिया, काव कही छोड़ा ही नहीं आवत बाटे। अरे हमार बहिनी, जुखमवा बुखरवा हमरहू पकड़े है दादा, गएन दवाई लेके आएन चौराहो पर से, पाँचों पैसा के फायदा नहीं भय। बड़की भौजी आई गई, अब गाना वाना होई। गाओ भौजी झूम के कजरी गाओ, और उखारा जाए बिया। गाना वाना गाओ ना तो कब काम होई जात है, कौनो पता ही नहीं चलत है। हाँ बहिनी, गाना तो हम गइबे करब, हम जहाँ रही थे तहाँ ही गाना बजाना हुआ जावा करत है। पच्छु टलवा का मेहररुआ ई पोखरवा के लंगिया बैठावत ही, और जवन मियर कजरी गावत ही, जवन मियर गावत ही कि हम तो कहन भगवान खुश होई के ले कर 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 कर, ले कर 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 बरसई लागे। हाँ, हाँ, गई रही, छबीलो गई रही, रसूलो गई रही, और का बोलत है, छगड़हा गई रही, सब लोग गए तो रही बैठावे, ऊ पहे ठेका बैठावत ही। हाँ, हाँ भाई, नोट कमात ही, का पूछे के बाटे। गाओ बड़की जिज्जी, गाओ कुछु, का कई कहूँ के गाय दियो। ए भौजी, हे उहे वाला तनी गनवा गाओ हो, जौन गोपी के खेतवा में गावती रही हो। हाँ, अच्छा, बहुत नीक लाग रहा तू है। अरे भौजी, हमें बहुत नीक लागू गाना। अरे माझे मा बरसेला बादरिया, हम नैहरवा जाबे नाय, हमरे भैया के बोलवाई दा, हम नैहरवा जाबे नाय। हम नैहरवा जाबै नाय, ओ हम नैहरवा जाबै नाय, हमरे भैया के बोलवाई दा, हम नैहरवा जाबै नाय। जाऊ तू नैहरवा जाबो नाय, जाऊ तू नैहरवा जाबो नाय, जेतना लागल बाय रुपैया, ओतना दई कई जइबो नाय। हे भौजी लोग, तोहरा ई सब गा, सुखे भैया गड़बड़ाई दिए थे, नाई गाय वाय पावत है सही से, है नहीं कहे। अरे कौनो हम गायक कलाकार हुई रे कि हमरे गाना आवत है? अरे पुरवाई दिया तो है, हमरो मन कही दिया था गावे, कहिए तो गाय दिया था अलहिक बलहिक। अलहिक बलहिक नहीं गावत है, धुना का तो धुन दिया था। तब का करी रे, जवन हमरे आवत है तवन हम गाई था। अच्छा सुनो हे सुखे भैया सुनो, जल्दी जल्दी बियावा काटो भाई, हम नाई चाहित कि हमरे खेतवा में 4 दिन लागे। सुखे भैया का चली ना भौजी, तो 4 दिन नाई, तोहरे खेतवा में 40 दिन लागी। नाई भाई, जल्दी जल्दी निपटाई दियो। देखो यार, खूब कड़ाका घाम होई तो ठीक है नाई है, काहे से जब तक है भर जान लियो बिया उखरत बैठत है, तब तक है भर पानी बरसत है। और ओकरे बाद में भगवान जवन बैठावा रहत है, झुरवावत है ना कि अब काव बताई। अरे तो फिर वहाँ निर्वाही में नाई हचक के बरसी है भगवान। अरे बहिनी, देखो का हाल हुआ तो बाटे, तब की तो हमरे जान लियो कि उचासे का पूरा झुराई गए रहा, खलारिया का पूरा सरी गए रहा। जानी हो, इतना घास जवन बचा, इतना घास, इतना घास, ई के तुमसे का कही, निराव निरावत जीव चला गए वही महिया। हाँ, के सुने वाला नहीं, एक तो अक्सरुआ मनई घरहू खाना पानी बनावे का, घरहू करे कहिया। बूढ़ा आई तो देखते है, उनके रोज है जवाई भगवती पकड़े रहती, वरना दुनियादारी से मतलब नहीं है, काली एक कवर खाना से मतलब बाटे। जानी, तो अब की यही मारा हम दवाई डरवाई दिहन बाटे। कैसे खेलाई जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आए ननदी, बदरिया घेरे आए ननदी हो, बदरिया घेरे आए ननदी। कैसे खेलाई जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आए ननदी। उनके संगे ना सहेली, उनके संगे ना सहेली, वही तो जाती है अकेली। उनके संगे ना सहेली, वही तो जाती है अकेली। छैला रोक देइहैं, हाँ छैला रोक देइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आए ननदी। अरे रे रे रे, हमार बहिनी हो, देखो दादा, पानी बरसै लाग हो। अरे हो, देखो हमार मैया, पानी बरसै लाग। आओ चली हो भाई, चला जाए तो। आओ चली हो ललका दखिनहा, उठाओ, आओ चली, आओ चली, दादा, दादा, दादा। हाँ, चलो हे, आओ चली, भाग चला जाए। काहे से कि हमरे जुकामो बुखार पकड़े बाटो, भीग जाब दादा तो बड़ी दिक्कत ही होइ जाई। अरे यार, रुकाओ, यही में तो मजा आई, उखारत बिया आवत लहरियाए, लहरियाए। नाई भौजी, तबियत हमारो नाई सही है, भीज भीज हम 2-3 दिन बैठवाए ना सबके धान। तबियत नाई सही है भौजियो को, तबियत जो खराब होइ गए ना तो तहार धान जान लियो रुकि जाई, बैठ नाई पाई। हाँ, 4-5 बीघा के बिया उखर चुका है और 4-5 बीघा होइ चुका है लियावा। ठीक है, अब इतनी टाइम चलो निकल चला जाए, खाना पीना खावा जाए, 1 घंटा आराम करा जाए, ओकरे बाद फिर लाग जावा जाए बैठावे महिया। यह धान बैठवा ली, ओकरे बाद झलुआ झूले चला जाए। 1 घंटा के बाद। देखियो जीजी, दखिनहा डेरात रही के रे, हमार बैठबै नाई करी, हमार बैठबै नाई करी। हे आज देखो तनी घरी में 2 बीघा बैठ गए हमारे जीजी। हाँ, उ तो हइये है, धान बैठावत तो नीक लगता है। चार छह मनई रहत हिन, आपन भरत हिन पहटा, बड़ा बड़ा पहटा, तनी घरी में खींच के लई जाए पहुँचाई देत हिन होम्मे होम्मे किनारे। और तनी घरी में हमरे कहित बाटे कि 11-12 बीघा बैठ गया एक दिन में, तो ई 5, 6, 7 बीघा नहीं बैठ पाई। देखो भौजी, जब बैठावे वाले बढ़िया रहत है ना, तो बैठ जात है। अब नाई वही महिया कुछ लोग देखो, एक है नाके के नहन्नी अस लइके जइहैं एक दुई बान, ठीक है। अब अपने में जब बैठवावे कोई तो कहिया, "अरे भरव पहटा देखिहैं तब।" और दूसरे में जब बैठावे के रही, तो दुई बान लइके फुर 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 भगिहैं। हाँ, ऐसा मनई निया हूण बाण करेंगे मन वन नाई कहत भौजी। नाई भाई, अपने पयो तो जतना जने रहे सब ठीक ठाक रहे और सब काम करे वाले है। हमरहू हियाँ जतना जने रहिन सब ठीक ठाक रहिन, काम करे वाली रहिन। यह तनी पुरबहा रही खराब, लेकिन अब का कहे है, उन्हें तो अब उनके हियाँ हूण भाण करे ही लायक नाई है। अच्छा, एक बात ही है, दूसरे हियाँ काम करो ना तो चाय, पकौड़ा, नमकीन, समोसा, स्प्राइट कुल मिलत है खाए पिए क हियाँ। और जब दखिनहा हियाँ काम करो ना तो दखिनहा पानी और भूजा दियत ही खाली। हाँ, यही हमारा काम वाम करे के मन नाई कहत है हमार। हमरे हियाँ देखत रही अब के दुई दुई पकौड़ा, एक एक समोसा और चाय भर भर गिलास, जानी। और ओकरे बाद में पूड़ी और सब्जी और खीर बनाए रहन बढ़िया। दोपहरिया में चलो सब भोजन हमरा ही हियाँ करो, हैं, अपने अपने घरे ना जाओ। और ओकरे बाद में हियाँ लड्डू आ एक बोतल पानी कुल ले ले आवत है हमरे वाए। भौजी दूर जाओ, पियासन मरो, अबहिन कल्हिया ठियका बैठावत रहन। ठीक है, कहे के नहीं चाही, इतना मने खुशदिल आदमी रहा, इतना बढ़िया आदमी रहा। 2-2 लीटर कहिया चार बोतल स्प्राइट लेके आए रहा। हाँ, दुई दुई समोसा। अरे कही तो भौजी खाई लिहन ना खाना वाना, भूखा ही नहीं लाग के खाई दोबारा। ओकरे बाद महिया भाई सब वनहु सब जितना रहीन ठेकेदार वाले सब तुरंत कहिन अब चलब यही लागे बैठावा जाए। ओकरे बाद गवा भौजी दोई दोई पकौड़ा लै लै आइस बड़ा बड़ा कि खाई लियो तो पेट भरी जाए। खावा के पे कहा काम करियो आपन, बाद में पहले आओ खाओ। ठीक है, तो मने आवा गए तब खावा गए, खा के फिर गवा गए लागा गए। ओकरे बाद भौजी गए कहानी कहाँ से थक्कई दही लइके आवा घरवा आई कहिया। अरे भौजी, दोई गिलास पियन हमार तो जीव हरियाई गए। तब्बे तो तोहरे जोखमवे दाबिस है। नहीं, जोखमवा तो दाबिस है ना, 3-4 दिन होइ गया, भीज गए रहन। और फिर कलिया भीज भीज बैठैबो किहन, कहा गए ठंडी उंडी लगबे नहीं करत रहा। ओकरे बाद चंपऊ गए घरे, तब एक लोटा दही घोरे रही, कहीं पी लियो, नहीं खराब होइ जाई, वो पी लियन। अरे दखिनहा, कुछ खवाइबो पियाइबो कि तू एकदम फलाने के दुआरा किहे रहबू? जीजी कलुआ से कहे ना कि भैया रे चला जाए चौराहवा पर से शिव कुमार यहाँ से पकौड़ा लिए आए, नहीं समोसा पाए तो लिए आए, चटनी लिए आए और पानी लिए आए। उ दहिजरा पूत अबहीं देखान नाई हमार जीजी, कहूँ हरामी मरत हुई हूँ। चलो दादा, अच्छा, एकरे मतलब कुछ खाऊ पियो के व्यवस्था किहे रही। जीजी तोहरे पयो से कहे के पहले में हम करे हई जानियो, कहे लायक हम नाई करित कि कौनो काम कहे लायक करी, लेकिन उ हैजा कटवा लागत है कहे ही वाला कई दई। तो कहती तो भौजी 10 मिनट लागत, ऐसे तीर पटाई चला जाई, तब वो फलाने के साइकिलिया मांग कहिया और ले आइत समोसा, ले आइत 2 लीटर का स्प्राइट, ले आइत और पकौड़ा ले आइत। ए, रुको भैया, लौटई हुई हूँ। यह देखो, अब यह लइके आए ससुरे, कहाँ रहे? सुखे काका, हम कौनो यहर वहर घूमत नाई रहन जानियो, हम अपने ड्यूटी पर रहन। आए, ड्यूटी? कवन ड्यूटी रे? तै कवन ड्यूटी करत है? अरे बड़की अम्मा, तुम्हें पता है कुछ कि नाई है? सुखे काका के आधे से ज्यादा उमरिया बीत गई है, तब उनके बियाह हुआ है, अब उनके लड़के हुए हैं, तो पता लागे वो पुरनिया हो गई है, तब वही लागे उनके लड़के जवान हो गई है। अब हमार ड्यूटी आगे से चालू है, हमार लड़के जब हम 20 साल का हुआ तो हमार 10 साल के लड़के हो गई है। तो वहाँ हैजा धरे, यानी कि 20 साल का हो या 10 साल का इनका लड़के हो जाई हैं, हैजा कटऊ नहीं कहे। अरे पहले बियाहवा तो कर। ए हे, ललका काकी, अरे वह तो ड्यूटिया करी थे दिनों रात पटरिया में बाझ बाटी। अरे हो, देखो दखिनहा, काय पकौड़ा मंगाई हो? पाँच मनई है, चार ठो पकौड़ा धरे हो। ए हे, वहू महिया एक पकौड़ा हमार हुआ, एक पकौड़ा बड़की अम्मा कहिया, बाकी दुई पकौड़ा तोरे चारों जने आधा आधा बांट लियो। काहे रे कलुआ, पकौड़ा और काहे नहीं लेके आए, रहा नहीं का? पकौड़वा तो रहवे का, बिल्कुल रहा पकौड़वा। तब काहे नहीं लेके आए? अम्मा तू ही तो कहे रही कि लावे थे कम है। हाँ, कहे न रहा कम लाए, लेकिन अब इतना नहीं कहे ना कि 10 मनई है तो चार ठो लेके आए। अरे, जो तोका पैसा दे दो, तू जात रहे भर लावत रहे, के जलावे, नहीं तो पता लागे एतना देर में तबहीं नहीं आए हो, अब की जाबे तब देखबे कब, अब अगले दाई बैठौनी में लइके लौटबे। ए भगवान, अइसन लड़िका केहू के न दिए, करियवा भूत। सुखे काका, हम करिया